खाना बनाए में नाई, और तू बैठे बैठे पेलत बाटू, और चली हम खाना बनावे। घरहू काम करे, बाहरहू काम करे, तू नहीं बना सकती हो? अगर तुम्हें खाना नहीं बनाना तो खाना मत बनाइए, मैं भी खाना नहीं बनाऊंगी। मुझे भूख लगेगा, मैं जाके होटल में कहीं खा लूंगी। जवन तू गिड़बिड़ गिड़बिड़ बोलत हऊ ना, इहे बेलनवा उठा के मारब, आगे के दांत आगे रह जाए, पीछे के दांत पीछे रह जाई। तोर दादा माई खाना बनावे ना सिखाइन तोका? का तो करत रहे यार, और लोग पर मरत रहे, पढ़त लिखत रहे? नहीं, हम कुछ ना सीखत रहा, कुल जाके ससुराल में सीखत चाही। सुन लीजिए, मैं ठंडी भर कोई काम करने वाली नहीं हूँ, गर्मी आ जाएगा तो सोचूंगी काम करने के लिए। भाई बाप गाड़ा, तुहें काम नाई करे बा, तसला पर बैठ के पियलक बाटे। एक काम कर, ठंडी पर खाना ना खा और गर्मी में सोचू कि खाना खाए के बाटे कि नाही। सुनिए, अगर आप बूढ़ी ना होती ना तो मेरा हाथ उठ जाता, इसलिए आप अपना जबान कंट्रोल में रखिए। आवे दो, आज उन्हों का आवे दो, उनका इज्जत आज तो हम उतारी लेते हैं, जवन अपने माई के लाके बैठाए हैं और हम बना बना पिलाई है रोज। मने इतना दिन आए होइ गए, एक दिन नाई उसकत है, सिकहू किनारे नाई बाटे। आवे दो, आज उन्हों का जनी हमारा मूड़ वूड़ फाड़ दे उनके। अरे का होत बा हो? का महाभारत ठाने हयू? हम ठाने बाटी हैं, हम ठाने बाटी, जवन अठिया ना लेके आओ, ये ठाने बाटी। अरे ऐसा है, आप तो कुछ सुधर जाओ। अरे हम बर्दाश्त कर लेत रहन, हमें चाहे जवन टेढ़ मेढ़ बोल देत रहो, कौनो बात नहीं है। अरे दूसरे घर के बिटिया आबा तो तनी संभल के बोलो, उहो रात रहत जान जाई तो उहो नहीं बोली। अब तो बात बिगड़ के रही झिनकू के बप्पा। काहे तू उनके वाली किहो है, काहे तू उनके वाली कह रहो? हम इतना झगड़ालू रहे ना, हम इतना झगड़ालू रहे ना, हम इतना झगड़ालू रहे तो काहे तू हमें राख्यो? काहे हमसे बियाह करे? अब तो बात बिगड़ के रही। हेलो, हाँ, कहाँ पे हो जी? जल्दी से आ जाओ, मम्मी और पापा में लड़ाई हो रही है। अच्छा ठीक है, हाँ, जल्दी से आओ। आज उन्हों आ जाए, एक तमाचा मारब, गनगन गनगन नचिहैं। और तोहार तो यस दुर्गत करब ना कि तुहीं का जनबा कि कौन मेहरारू के पाला परा रहे न। चलो, चलो, यहाँ से बाहरे चलो, बहुत तू नालायक निकल गए हो। चलो, तोहार आज इज्जत उतार लिया अब। इज्जत संभाल के सीधे तरीके से बाहर चलो, चलो बाहर जल्दी। नाय कौनो हमहू न शौक है कि अंदर बैठे का, अबे थोड़ा यह गड़बड़ गड़बड़ सुने न, तो चला यहाँ अंदर बा। मम्मी जी, आप मुझसे नहीं जीत पा रहे, पापा जी से क्यों लड़ रहे हैं? पापा जी इतना अच्छे हैं। मम्मी जी, लड़ना हो ना तो मुझसे लड़िए, ठीक है? पापा जी से मत लड़िए, ठीक है? पापा जी बहुत अच्छे हैं। हाँ। नहीं, ठीक है, तू नहीं कहो ना, तोहर पापा जी नहीं कहें, तो दोनों जनी, आज से दोनों जनी कुल काम तोहरे सब घर का करबा। खेती बाड़ी, भैंसी गोरू, खाना पीना तोहरे सब करबा दादा। हम तो हाथ जोड़ लेता है, हे भगवान, हम अब खाना पीना कत्थू किनारे के नहीं जाब। हाँ, चुपचाप मार के खटिया बैठब, ऑर्डर करब। हाँ, मिली मिली तो खाई लेब, नहीं मिली तो इसे सोए जाब, लेकिन खाना बनाएब ना, चाहे जौन हो जाए, तो जान लिहो तोहरे दोनों जनी। अरे मम्मी जी, पापा जी के लिए खाना बनावे, खाना बनावे का हम अपन जान दे सकी थे, जान। हाँ, मच्छर मरवा के बिटिया, हम सिर्फ खाना बनावे तोहार परान निकल जात रहा है, सिर्फ खाना बनावे कहत रहे, आ तू जान दे दे अपना पापा खरते हैं, भैंसिया मोटको। अरे मम्मी, जो भैंस मोटको कह रहे हो ना, अरे मुझ पे नहीं सूट करता है मम्मी जी, ये तो आप पे सूट करता है। यह देख लो, यह देख लो, झिनकू के बप्पा तोहरे पतोह का, हाँ, खटाखट जमा लड़ावत या, हाँ, अब्बा कहते जो जरा तो हमार मार दोनों जन का फेंचको निकल जाई। अब का कही, का देखी झिनकू के अम्मा हो, जब दोनों जनी एकदम सवा तोड़, एकदम जोड़ के तोड़ है, तो हम का बिचार में बोले जाए, हमें कुटाए के काम है। अब जात है हम कहूँ खेते खरिहाने में, और तोहरे सब लड़ जितना लड़ पाओ, ठीक बा? और दोनों जनी में से केहू जनी जीती तो आके हमें बताई दिहो। अरे ये बनवरिया दहिजरा के पुतवा, लौड़ा के पुतवा, तेरा मतलब तोका नीक लागत बा ना, नीक लागत बा ना, ससुइया पतोहिया में झगड़ा होत बा रे, हैं? आज हमर गुड्डवा नीक लागत बा रे, तोका और छोड़ावे के दौरा आग लगावे थे रे। चलो, चलो, वही ना आई बीच पंच में मारब खेतम ना, तो हमरा नाम मोटका देवी नहीं का, खुशुक भर लियो तोका जान लिहो। अच्छा ठीक है, झिनकू के अम्मा, खेतवा में तो ना जाब, बाहर तो जा सकी थे। हाँ, चलो, चलो, बाहर बैठो, तब बताए दो तुम्हें, चलो, आवत है हम हूँ। क्या हुआ मम्मी जी, पापा जी के सामने आपकी तो बोलती ही बंद हो गई थी, क्या बात है मम्मी जी, पापा जी से कितनी डरती हो आप? हे, हे, अख बिदना है, का ताहे जाने भगवान यार, बड़ी बड़ी अखिया बना, ऐसे गप से निकाल ले, हाँ, ज्यादा बोल बनना, बहुत पित्त खूब चढ़त है हमरे भतार काटा हुआ। खाना बनावे के दाई छाती फाट जाई, और जबान लड़ावे के दाई और चिटकावे के दाई, इनका बहुत दिमाग फैली, ना फैलो का, ना चिपटाओ का है।